अरे चिंटू की मम्मी। हाँ। कहाँ बाटू? आवत है। आवा जल्दी। अरे बाप रे। का बा, आइ गया? अरे बहुत थक गई आज। अरे मोरे राम हो, बहुत थक गई। कई जगह रोगी देखे जाए रहा, थक गई बहुत। अइसन बा, कुछ बा, बनाए रहे हो फरारी उरारी? हाँ, बनाए तो है। ले आवा। ले आई? ले आवा तो। वाह रे चिंटू की मम्मी, वाह। चिंटू को ये देखा है कतौ? हम चिंटू को देखा था, हम रोगी देखे गए रहे। हम कहे कतौ रस्ता में खेलत होए, देखा नहीं। ना देखा? खाए ले, खाए ले। अरे चिंटू की मम्मी, हाथ तो एकदम कयामत ढाई दे है। अरे, चुप रह। हाँ, चुप रही। तोरा काम ना। का चोई यहाँ बा? हाँ? सुना। का? खड़ी रही, देखत रही तो, तब जल्दी से खा पाई। अच्छा लागे। अच्छा खा, ज्यादा रहा खड़ी रह तो मैं। ए चिंटू की मम्मी। हाँ। कहाँ बाटू, हियाँ आवा? का बा? ए, बर्तनवा सरतनवा ले जा तू, वहीं कुकुर फुकुर जुठार दे, चला, ले जा। अरे, ले जाता है। भाई, जल्दी आवा। का हुआ, हमेशा बोलाओ तो चली कुछ काम वाम करी। बैठे रच के। बैठी? हाँ। का हुआ? हाथ बहुत जमत है। अरे छोड़ता। अरे। बुढ़ाई गया, तोहार आदत गई ना। बहुत जमत है। चिंटू कहाँ रहा हो? खेलत रहे पापा। खेलत रहे? खेलबई करबा मार तू। दे, गिर पर, जा घर में पढ़ ले। मारा ओरा जिन जाए, देख लड़किया बाटे मारत है। हरदम खेलते ही तो रहत। अच्छा ही बतावा, हाथ एकदम कयामत ढाए, बहुत जमत हो कसम से यार। चुप रहता। आज तोहार आदत है ना बहुत खराब जाना। एक बात कही, मनबो कि नाहीं? हाँ बोला, बताओ। भियान से तू सलवार समीज पहिरे करे, कसम से बहुत जमबो। अच्छा दुनिया में मेहरारू सलवार समीज पहिरे ताई नहीं, मॉडर्न युग है, सलवार समीज पहिरे में बहुत जमबो। हाँ। चला जब कहा था भियान पहिरे ले। हाँ, भियान से पहिरे। अब जाई कुछ काम कर ले जाए। अरे बैठ तू, पहिरबू ना? अब भियान पहिर लेब ना, जब भियान पहिरबू ना? भियान पहिर लेब। ठीक? चला, ठीक बा। जाता हूँ? हाँ, जाई कुछ काम कर ले। जा, वो मैं रोगी देखे जाते ही जाते हैं, हाँ? ठीक है। रुक मम्मी। हाँ। कहाँ बाटू? आ गया? हाँ, आ गया, वाह। अरे, अरे, अरे बाप रे। का हुआ? अरे। का भा? गजब जमत हवे तो। एकर कहत रहला, एकदम टॉप लगबू, अभी कुछ अब तोहई कहे लागत पहिर ले है। हाँ। ठीक बा? बहुत जमत है। का बोलावत रहा? बीड़ी पिए के मन कहा रहे, देख तू माचिस होते, ये ना है यार, 4 घंटा से। अच्छा, रुका, ले आवत है। मिलत ना है ना। ए, कहाँ धरे हो जौन तोहई ना मिलत? हे, हाँ? देखा, मिलत उलत ना है ना। अब सबेरवा कहमैया रहे, चुक गई रही, मचिसिया रही ना है। अब कैसे बीड़ी पी हम? तो रहा, एक दिन न पीबे न चले? नहीं, न चले भाई, नाश्ता पानी किए, नाश्ता पानी के बाद बीड़ी चाहत है। बीड़ी चाहत है। ऐसन कर तुम, जा तुम बगलिए वाले से मांगे आवा। हम ना जा मांगे। ए, चली जा तू। नाही। काहे के? काल पानी बरसा रहा, कुल किचिर पिचिर भवा, एक तो दूसरे हम देखत है, कुल महावर लगाए है, मार छूट जाए के रहे। हम जाबो, अब ना देखा है हम कुल। बीड़ी न पी। अब हम जानता ही, पिए चाहे जिन पिए, अब रहे देतन पिए। नाही, हम पिए। पीबे तब जा अपन मांग लो ही। अच्छा सुनो, एक काम करो तू। देखा, हमार मांगे हुए के आदत बा ना, केहू हम मांगे ना कुछ। औकात जानत है। जानत हो ना? ऐसन कर तू, तोहरो बात बन जात, हमरो बन जात। का करे? बताओ। अब तो तोहे हम कोरा ले लेत, अब कोरा ले चलित। हाँ, हम ना, जे देखे का कहे। अब कनवा बैठाई ले। कनवा अब चली, मम्मी बैठे। का बा? एक काम कही मनबू? बताओ। तू महावर लगाए हो, मेहंदी लगाए हो, तोहार खराब हो जाए। अब हम सब केहू सलाई मांग सकी ना, हमार आदत बा ना, केहू मांगे होंगे, जानते ही हो। ऐसन कर तू, चल तू, हम तो घोड़ैया लाद ले, अब चल तू माँग लेतू, तोहर महावर और मेहंदियो बची रहत, तोहरो बात बनी रहत, हमरो बात बनी रहत। चलो, चलबो? अब चले के परबई करे, जब कहत ह चला। चला, ठीक बा तब। हम पैदल ना चलब, बताइ देत है। कहत है तू घोड़ा ये लेके चलब। चला। आवा। जे देखे का कैसे लेबा? का कहे? लेबा, ऐसे लेबा, कैसे लेबा? उठा। आवा, ही कनवा हमारे बैठ जा। बैठ जा। कन्हवा हमरे लाज लागे। का लाज लागे? अरे, कन्हवा पर लेता है, जे देखे का कहे। अरे, चला ले, देखा मुड़वा। ए देवर, माचिस ले है का? नहीं, हमरे पास माचिस नहीं बा। चला हो, इनके पास ना है माचिस, दूसरे घर। हाँ। चल बे, चलत रहा। अब इनके नान माचिस का करबे? चला। ए चाची। हाँ। माचिस बा का? नाहीं भैया। तोरे घरे माचिस नाहीं ने? नाहीं। चला, तब इनहु घरे नाहीं। त का करबे? अब तो गैस चूल्हा आइ गे बा है। अरे, जितना वजन होता ही है। धीरे धीरे लेके चला। का करी, इतना वजन हो, वहाँ फेंक दे, वो हरी चल। हरकत रहे, का करी? ला दे। चाची, ए चाची। हाँ भैया। माचिस बा? हाँ भैया। दे दे तू। चला। चला घरे लेके चला। अरे मोरे। एक नाते कहत रहे कि ले चला, थक जाबा, लेकिन माना नाहीं। अरे भैया, तो बहुत वजन है। अरे। बाप रे। आवा। का हुआ आई? अब न बीड़ी पिए। अरे मोरे राम। हला ला, ला पिए खूब। का पिए? आज पिए नहीं, बाजू बाजू बीड़ी सीड़ी न पिए कुल। अरे राम हो, हमार हालत खराब है ये। अरे मोरे राम। इतनी बेइज्जती करवाया ओका। कौन बेइज्जती करवाया? नहीं। चला, 1 रुपये खरीद ना धरा सकतो? धरे तो रहे, जब चुक गई त का करी? मंगाए नहीं सकत रहो बाजार से। तो लाज शरम कुछ लागे न, खाली डेंट पेंट करे, कई खूब हो सो। आ चिंटू से कहत रहे, गबई नहीं किहा लिया, का करी? तू। हम जाई बाजार लिया। हाँ, बस कर, बोला जिन अब। बोला जिन। दिमाग हमार बहुत गरम बा। इतना ढोए, इतना हम जिंदगी में मेहनत नहीं के रहे, सलाई चक्कर में ससुर, इतनी मेहनत कई दे रे राम हो। रुक मम्मी। का बा? आवा। का जरजरात है, कब से देखत है? अरे, अब हम ऐसन गलती कबहूँ न करब। हाँ, वो बैठा के ले गया, पूरा गाँव गाँव घुमाया। का भात घुमाया? का भात घुमाया? हमार बतियो रहेगी, तोहरो बतिये रहेगी। हम कबहूँ केहू से माँगे ना आए रहे, ना आज ही माँगे। और तोहार मेहंदी और महावर कबहूँ ना आए की है, तोहरो काम बन गया, हमारो काम बन गया। तो चला, अब तो ठीक होइ गए ना? हाँ, अब ठीक है, कौन तोहर बात तो रह गई ना? हाँ, लेकिन अब बीड़ी में पिए बाजू बात।